नमस्ते मिस जी। नमस्ते बच्चों, कैसे हो तुम लोग? सब ठीक हो? हाँ मैडम जी, हम सब ठीक हैं। ठीक है, बहुत अच्छा है कि तुम लोग अच्छे हो। तो बच्चों, आप लोग जानते हैं कि 26 जनवरी बिल्कुल नजदीक आ गई है। मैंने आप लोगों से कहा था कि कोई कविता और कुछ सवाल याद करके रखना, ताकि 26 जनवरी पर जब तुम लोग सुनाओगे तो तुम्हें कुछ ना कुछ इनाम दिया जाएगा। आप लोग जानते हैं? हाँ मैडम जी, हम रोजे याद करी थे, सवेरे 4 बजे उठी थे और खूब याद करी थे न। और एक दो ठो तो हमका याद है मिस जी। बहुत बढ़िया फुलमतिया, अरे तुहिन तो क्लास के जान हो। चलो ठीक है फुलमतिया, सुनाओ का याद किहा हो? सुनो मिस जी, सुनाई थे। पढ़ाई से अच्छा घरे रहो, चाहे खटिया पर परे रहो। पढ़ाई से अच्छा घरे रहो, चाहे खटिया पर परे रहो। जब कहूँ तुम टहरे जाओ, जेबे मा कट्टा धरे रहो। पढ़ाई से अच्छा घरे रहो, चाहे खटिया पर परे रहो। अरे दादा, ये कौन कविता सुनाया हो सुरपड़खा महारानी? काहे मिस जी, ये बढ़िया कविता नाहीं रहा है? चलो ठीक है, दूसर सुन ल्यो। 11 बज गई, 12 बज गई, ऊपर बज गई 1। 11 बज गई, 12 बज गई, ऊपर बज गई 1। और मैडम जी हमका छुट्टी दे दो, भूखन मर गा पेट। ए सुरपड़खा की औलाद, चुप कर, ये क्या सुना रही है, गधी कहीं की। नमस्ते बहन जी, का हम अंदर आ सकित है? आओ सुल्ताना के नाना, कहाँ थे अब तक? स्कूल आने का मन नहीं करता है? क्या कर रहे थे घर पर? क्यों इतनी देर लगा दी? अरे बहन जी, हम तो टाइम से पहले ना आवे कहित रहा, लेकिन हमरे बप्पा मारिन मिटाए दिहिन। कहिन कि स्कूल मा पढ़ाई लिखाई शुद्ध से होत ना है मतोला, और तुम जाओ सबसे पहले काट लाओ बरसीन, तके भैंस के यहाँ तुम खांद लगाए दो, तब जायो, तले खाना स्कूल मा बन जाई, बा खाए के तुरंते फिर लौटे आयो, हरहा छोड़ दिहो। चुप नालायक, केवल खाने के लिए ही आता है, कुंभकर्ण की औलाद। अच्छा ये बता मतोला, तुझे जो सवाल और कविता याद करने के लिए दिया गया था, उसे याद करके आया है कि नहीं? अगर नहीं याद करके आया होगा ना, तो तुझे आज मुर्गा बनाऊंगी इसे। अरे बहन जी, का बात करत हो? तुम्हार सवाल, अरे चुटकी भर सवाल दे रहो, उत्तम का होत है? पूछो, देखो फटाफट जवाब देत है कि नाहीं देत है। ठीक है मतोला, जो मैं सवाल पूछूंगी उसका जवाब फटाफट देना। हाँ मैडम जी, पूछो। तो ये बताओ मतोला कि भारत की राजधानी, यानी हिंदुस्तान की राजधानी का क्या नाम है? फटाफट। अतरा आसान सवाल बहन जी पूछ लिहो। फटाफट? ये फटाफट क्या है मतोला? मैडम जी, हम का करी, तुहिन तो कहे रहो कि जौन सवाल हम पूछब ओकर जवाब फटाफट दिहो, तो हम फटाफट जवाब दे दीनेन। हाँ? चुप कर, नालायक, नासकीटे कहीं के। चलो, दूसरा सवाल पूछती हूँ, उसका उत्तर दो कि छिपकली किसे कहते हैं? मैडम जी, छिपकली एक गरीब मगरमच्छ है, जिसे बचपन में बॉर्नवीटा वाला दूध नहीं मिला, जिस कारण वो कुपोषण का शिकार हो गई और बाढ़ नहीं पाई और छोटी की छोटी रह गई। चुप कर, खबीस की औलाद। अच्छा ये बता, जो तुझे कुछ फिल्मों के नाम दिए गए थे, जिनको भोजपुरी में तुझे ट्रांसलेट करके लाना था और सुनाना था, उसको याद करके आया है कि नहीं? हाँ बहन जी, हमका बिल्कुल याद है। आप पूछा जाए अपन सवाल। अच्छा ठीक है, बताओ, थ्री इडियट। तीन ठो बुरबक। एनाकोंडा। आदमी खाए वाला सपवा। Mission impossible. हम पहले ही कहिल, ई ना हो पाई। गजनी। टकला का बदला। मैडम जी, इमा कौन बड़ी बात रहा है? इके तो हम मास्टर हन, भोजपुरी फिल्म बहुत देखे थे। इमा मैडम जी, तो हमका हराए ना पाई हो। चलो ठीक है, कम से कम कुछ तो याद करके आए हो। चलो बैठो उधर। अब मैडम जी, हमका सही घर बैठाओ ना। ये बताओ, खनवा तैयार होगा कि ना होगा? लाओ खा ली, तक हम जे हरहा छोड़े के टाइम होएगा बहन जी, हम ज्यादा रुकी ना पाई बाबू। देखो भैया, देखो, ए भैया, वीडियो देखे वाले भैया, ई मेर के चुआंगा लोग हमरे स्कूल मा पढ़े आवत है, हमरे स्कूल के नाव बिल्कुल भद्द किहे दियत है। तके सब कहिए कि मास्टरन पढ़ावत नहीं है। बताओ भैया, हम का करी? ए भैया, आप लोगन से एक विनती है, एक गुजारिश है कि राजेश कार्टून वाले के चैनल के सब्सक्राइब कर लियो, लाइक कर लियो, शेयरो कर लियो। कि फिर मिला जाए अगली वीडियो में यहाँ एक मनोरंजन के साथे।